हेलो भैया, नमस्ते, राम राम सभी का। हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो। तो भैया, कल हम गए रहेन हैं चौरे बाजार अवधी संगम प्रोग्राम मा। तो अवधी संगम प्रोग्राम मा भैया, जितना बड़ा बड़ा क्रिएटर रहे अवधी भाषा का, सभी आए रहा। वायरल दादी, पल्लवी सुल्तानपुरिया, जौन है चिथरू भैया आए रहे, पंपोस आए रहे, बहुत बड़े बड़े जितना भी क्रिएटर हैं, लगभग सभी आए रहे, जे अवधी भाषा में शुद्ध वीडियो बनवत है, ठीक ठाक सभी आए रहे, सबसे मिल के मजा आइ गए। और के के काव कहिस, उनके साथे के के आए रहा और के के आए रहा, भाई सबके पूरा वीडियो हम बनाए है, जाए के ये चैनल पे जाए के देख सकत हैं कि के के काव काव कहिस। तो पूरा मजा आइ जाए। अगर आप गा ना रहे तो ये वीडियो देख के नीचे जौन हम वीडियो अभी लॉन्ग वीडियो डाले है ये चैनल पे, ओका देख के ही महसूस होए कि आप हुआँ बिल्कुल पहुँच चुका हैं। तो भाई वीडियो जाके तुरंत हमारे यही चैनल पे देखें और वीडियो का लाइक करें, अपने दोस्तों के साथ शेयर करें और कमेंट करें। और यहो वीडियो को भैया लाइक कर दिए और चैनल का सब्सक्राइब कर लिए। तो तुरंत भाई वो वीडियो को जाके देखें सभी लोग। नमस्कार।